सबका कहाँ लेके आए गे बहिनी लल्लो? तू तो कहत रहे चला आज एटीएम से पैसा निकाला जाए। अरे भगवती काटे काहे कहाँ लेके आए? माँ एटीएम, माँ एटीएम गांजा आए हैं। तो बहिनी काहे तोहरे इतनी जम्होई अउती नहीं, हमें ना समझे में आवत बाटे। अब बहिनी लल्लो जम्होई आए ना, हाँ, बिनौका 4 बजे जगा दिहू, कहू चला, ए जूनी भीड़ ना रहत, और पैसा निकाल लाई, जान पर्दा पैसा निकाले ना हुआ, एटीएम लूटे आई यही सब ही। करे कलुआ, ई कौने एटीएम में लावा हस हमरे सबका है? कुलिन तो देखे ही कि एक ठौरे में एक एटीएम रहा था, और हियाँ देखत है कि चार चार ठौरे एटीएम लाग है भैया। आई कितनी रुपया निकाले के बा अपने सबका? हम गाँव करी अम्मा, कलिहा ललका जीजी तुसे कहत ना रही ही कि चला जौन बाटे ओके, दिवाली के ताईं पैसा निकाल लावा जाए, अब धनतेरस खरीदारी करे के बाद दिवाली के ताईं बढ़िया झालर वालर खरीदे के बाद घर सजावे के ताईं जौन है। हाँ, मिठाई लावे के बा बढ़िया बढ़िया। तो ये कहत रही ही कि हुआँ जावे जे बैंक में तो हुआँ भीड़ रहे है, तो हुआँ फल फल रहे ना, तो ऐसे बढ़िया चला एटीएम से निकाल ली जाए। तो एक मारे हम बिनौखा 4 बजे सबका जगा लाइन, अब ये जौन बढ़िया आराम से पैसा निकाला जितना मर्जी उतना ही, कौनो भीड़ ना है ना। बात तो कलुआ ठीके कहत बाटे। आई है सबही चार एटीएम बाटे, तो चारों जने आपन एटीएम लगाए के बारी बारी से पैसा निकाल लीन जाए, और चाहे सबही इकट्ठे निकाला जाए जौन बाटे पैसा। अच्छा देख नहीं भौजी, एक बात बताओ, अपने सब एटीएम में आए तो गए ही पैसा निकाले, अब तो हलिन गए ही तो निकाल के लेके चला गए। ये एटीएम का मतलब का हुआ, हमें ना समझे में आवा आज तक। इनका भतार काटो का आज तक एटीएम के मतलब ही ना समझे में। ए बहनी, एटीएम के मतलब ये हुआ था जौन बाटे, एटीएम मशीन, एटीएम मशीन के मतलब हुआ था जौन बाटे कि एनी टाइम मनी, चाहे जब भी पैसा निकाले। पूरे देख रहे हैं भौजी, एटीएम के मतलब जौन है एनी टाइम मनी हुआ था, हम तो कुछ दूसरे समझत रहे हैं एकर मतलब। बहनी लल्लो, कौन दूसर मतलब समझत रहे हो? तनकी बतावा, हम तो जानी, हम तो एकर मतलब जानते हैं ना आज तक, एकर दूसर का कौन मतलब हुआ बहनी? जा देख नहीं भौजी, तू एटीएम के आज तक ये कैसे उ जानत रही है फुल फार्म, दूसर का फुल फार्म ना जानत रही है, जौन हम मोटका दीदी जानी थी। जा भौजी, अरे जौन अपने गाँव के में बूढ़ा बूढ़ा जने काका है, धोतिया कुर्ता पहिर चलत है, कबो कबो लुंगिया लपेटे रहत है, तो वे जौन बा अपने लुंगिया में कबो कबो जौन बाटे देसी दारू के शीशी बांधे रहत है। तो जो हमें सब उनका पूछन, "दादा, तू काहे इतनी पियत है, काहे हरदम चढ़ाए रहत है?" तो कहिन, "बहनी, जौन बा, एका हम यूं खोसे रही थी, जौन बाटे, ई हमार एटीएम आए।" तो हमें सब कहेन, "आए, एटीएम? एटीएम में तो पैसा निकाला जात है, ये कौन एटीएम है?" तो कहिन, "बच्चा हो, वो एटीएम का मतलब होत है एनी टाइम मनी, और हमारे एटीएम का मतलब होत है एनी टाइम मस्ती। जब बे पी ली, तब बे मस्त हो जाए जौन बा, और सब बढ़िया भुइयां, घर द्वार सब बढ़िया जौन बा, हिलत डुलत नजर आवे हमका।" आहा, हिलत डुलत नजर आवे, सब हिलत डुलत नजर आवत है उधर ये पिया थे का? ई सब हमें सब ना जाने भौजी, हमें सब बस उतना जानी थी। उनसे हम कहन जौन बाटे कि काहे काका इतना पीबे करत है जौन बाटे, जौन है ना तोहे का मिलत है, तो कहिन बहनी, ये हमार जितनी ताकत है उतना तोहे दुआ भभूत में ताकत ना है। तो हमें सब कहन कैसे, कहिन वो जौन सबसे बड़का घड़ा देखा दे बाटे, वो जौन दुई मंजिला, का तोहरे दुआ में या भभूत में इतनी ताकत है कि तू सब का हिला सका? तो हमें सब कहन नाही काका, तो कहिन लेकिन हमरे दारू में इतनी ताकत यह है, यह का जब हम पी ली थी तो हमें वो अपने आप हिलत डुलत नजर आवत है। माता काटू, घर हिलत डुलत देखत है, दारू पियत है, दारू। चला जा दिया, उनके एटीएम से जौन है पैसा का कौन वास्ता ना है ना, चला अपने सब आई ही एटीएम में पैसा निकाली। हाँ। जीजी, जीजी, अपने सब एक चीज भुलाए गए बहनी लल्लो। का रे ललकी बहनी, का वा भुलाए गए हमें सब बहनी, अपन एटीएम वेटीएम लेहे तो है ही मेरे सब। जीजी, हम ई कहत हई कि अपने सब एटीएम लेके तो हम चली आएन पैसा निकाले सब ही तीनों जनी जौन बा चारों जनी, लेकिन बैंक वाले से तो कुछ बतावे ना है जौन बा कैसे मशीनिया में से पैसवा निकले। भतार काटो नहीं के, जब एटीएम मशीनिया लागी है ओमा, तो वो पैसा देना कौन जरूरत है बैंक वाले से बतावे का? आ जीजी, ये एटीएम मशीन ये पैसवा दे, हुआँ तो बैंक में कैशियर बैठा रहा तो पैसवा दिए थे, तो हियाँ जौन बा अंदर वहाँ से हाथ निकले, का पैसा दिए ताई? हाथ ना, वो तोहर मुँह, हाथ निकले वहाँ से, आ मशीनी में से पैसा निकले कि हाथ निकले? जिज्जी, हम एक चीज ई ना समझन जौन बा कि जैसे अपने सब हम एटीएम लगौबे जौन बाटे, तो ओकरे बाद एमा पैसा गिने के ताई अंदरवा में मनई वनई बैठावा है, ना क्यों पैसा के गिने? अरे राम हो, भागा, भागा, तब तो भागा, भागा भैया, हमें बहुत जोर लागत, बहुत जोर डराई थी हम भूते से। भागा यहाँ से, तो एटीएम ओटीएम जाए भाड़ में, हम पैसा ना निकालब दीदी, भागा यहाँ से। कनवा अपन खोल ले, देखना है भौजी, हम वैसे कहा थे गुस्सा में जौन बाटे, इनके ऊपर बहुत जोर से लागत है, हमारे लड़की के ऊपर जौन बा मशीन लाग गया है, ओमा मनई बैठे जगह बा, ओमा नोट जारी जात है नोट, तो वो नोट जौन बाटे, वो मशीन गिन के तो पैसा देत है हमारे सबका, जितना पैसा भरबे उतना पैसा निकले, ना कलवा से पूछ लिया। अच्छा बहनी, तू कहत यहाँ तो हम अपन कान खोल लिए थे बहनी। जिज्जी, जिज्जी, एक बात ना समझे भाई, दखिनही भौजी अपन कनवा दोनों हथवा से मूंदे रही ही, तो फिर जौन बा कैसे अपने सबके बतिया सुनत रही, जौन तू कहू कनवा खोल लिया? उ सब मेहररुअन के आदत तू ना जनबू ललकी, जनती ना, पहले में से भूताह नाटक देखत रहन ना, तो जौन बा ओढ़े रहत रहन, ये आड़ के रहत रहन अचरवा से, और देखा करी चुप्पे से जौन है, जो बढ़िया सीन आवे, तो पूरा उघार ली मुँह, और जैसे देखी भूत आवे वाला बा, तैसे टप से जौन बा आँख बंद करी, और अचरे ला मुँह ढाँक लिया रहन, बस वैसे आटे आज कनवा अपन ढाँके रहन, पूरा थोड़ा ढाँके रहन बहिनी लल्लू। अच्छा कलुआ, अब एकरे बारे कुछ बतावा भैया। पहली दाएं तो आई है अपने सब जौन बाटे, पैसा ज्यादा जाए तो है ना, पैसा कैसे निकले बताओ। बस इतने तो जानी थोड़ा सा कि हम एटीएम कार्डवा लगा दिया, वो पैसा दे, ओकरे आगे के कौन प्रतिक्रिया है ओका तो बताओ बा। भतार काटा, वो मशीन है, वो प्रक्रिया करत है, प्रतिक्रिया ना दिया तो कोनो मनई ना जानी। ओहो जिज्जी, तू तो हमरे पीछे पड़ी रहा, तू जानती ना हम ललका हुई, हमार जिभिया जौन बा तुलबुलाए जात है, लुलबुलाए जात है। तुलबुलाए जात, लुलबुलाए जात, बड़ी आई है। चलो ठीक है, कलो तो बताओ, चल पैसा कैसे निकाला जाता है, निकाली भैया, और चल के भागी घरे, जौन बा देर होती है, अब भिनसार होई गए, घरे सगरो टहल परी बा। हाँ अम्मा, बिल्कुल बताओ, काहे ना, इतना तो हम लावा है तो सबका साथे कि पैसा तो निकाल दिया। अरे पहले मशीन में कार्ड लगाओ, ओकरे बाद जौन बाटे ओमा डाल डाल, फिर वो जौन है ओमा पैसा पूछे, पैसा डालब, ओकरे बाद पूछे चालू खाता आटे कि बचत, फिर बचत डालब, पिन डाल दी, बस फटाफट पैसा निकल जाए, खटाखट सबका पैसा मिल जाए। हे जिज्जी, एक चीज हमरा ना समझे में आई, हमका बतावा तो जौन बाटे, ई का बाटे? मशीनी में सबको तो समझे में आएगा, ई चालू खाता और बचत खाता ना समझे में आवा। जौन अपने गाँव में जने घूमत रहे तो उनका सब कहत रहे, "जान बहुत चालू है तू," तो बहुत चालू मतलब 420 समझत रहे, तो का एक बार अपने सबके खतों में 420 हुआ थे का? भत्तर काटो नहीं के, चालू खाता, बचत खाता मतलब ये होता है, चालू खाता में जौन बाटे लेन देन ज्यादा हुआ था, और जौन बचत खाता रहा था, ओमा लेन देन के सीमा हुआ था, जानू? जिभिया तुलबुलाए गे जिज्जी जौन बाटे, वो हम जानी कि खतवा में तो कुछ 420 बाटे का। जिभिया ना तुलबुलाए गे, वो तोहर मुँहा हम जानत हई जौन बाटे, तू खुदे 420 है, तो तोहर खतवा में 420 होई, तब्बे तोहरे खतवा के आखिरिया में 420 लिखा हुआ है। जिज्जी, जिज्जी, एक चीज हमरे ना समझे में आई, तू भरे 4500, तबो मशीनिया खर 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 गिन के दिही, और हम डारेन 3000, तबो खर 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 गिन के दिही। टाइमिया तो उतने लगाई हमरे दाएं में, तो तुहे 4500 दिस, हमका काहे 3000 दिस? हम तो जानी अब्बे हमहू के जौन बाटे 4500 मिली, हम तो बड़ी खुश रहें जिज्जी। जा बहनी लल्लू, उतना ना जनतू। अरे तू उल्लू है तो का मशीनी उल्लू है, जब मैं पहले 3000 डाल दे है, तो 3000 से वो 3001 न करे, और ना तो 2099 करे, वो दे तुहे 3000 जानू। बढ़िया है, 3000 आज से 4500 नहीं है। जिज्जी, हम एक चीज और सोचत है जानू। कुछ उले जुलूल सोचत होबू तो हम तो जानत हई। आ तोहे देह बिखे बिख भरा बा तो तू नीक कहाँ सोच पाबू बहिनी, बतावा का सोचत है? बस कुछ ना सोचत है उले जिज्जी, हम ई सोचत है जौन बा कि एटीएम मशीनिया जौन बा अपने सब चार जनी आई है और एक ठी उठवा दे तू हमरे मुड़वा पे और लिहे चली तो वहीं जौन बा अपने बरंडा में धर दी जौन बा, तो जब जेकर जरूरत लागे तो पैसा निकाल लेत क्या रही, दूर जाए बार बार पैसा निकाले। ई मशीनिया तोरे बाप के नौकर लागे है का? जौने का उठा के लेके चलबू, धर देबू अपने बरंडा में, ओकरे बाद पैसा निकाल लेबू वहाँ खर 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 खर। अरे मशीनिया छू ना सकती, ई मशीन गाड़ी बा, तो के सरकारी मशीन है, एका छूबू तो सीसीटीवी कैमरा लाग बाटे, सबही जनिहे तू मशीन चोरावे आई है, जानती है, और जेल हो जे जेल, और तोरे सबके पीछे हमहू तीन जने जेल जाब। हाँ। अरे राम राम जिज्जी, हियाँ सीसीटीवी कैमरा लाग बा, तब तो अपने सब जौन बतलात है सब सुनत होइहें वह सब, और जौन करत है वह सब देखत होइहें, वह सब खूब मजा लियत होइहें अपने सबका ना जिज्जी। जिज्जी, तो एक काम न करी, जौन अपने सबका देखत है सीसीटीवी कैमरा में, उनसे सबसे कह न दी कि जौन बा अम्बिका कार्टून चैनल अगर सब्सक्राइब कर लिए, तब तो हमें सबका आगे का देख पाइहें कि नहीं? हाँ, हाँ, तोहरे बाप के नौकर तो लागे है, वो इतना फालतू है ये है, ज्यादा बकवास ना करा बस, बहुत तीन पाँच करती है तू। अच्छा अम्मा, चला पैसा निकल के जौन बाटे, और अब दो के दिवाली के और धनतेरस के तैयारी करे के बा, चला सबही घरे। हे कलुआ, घरे तो चलते ही अपने सब, अपने सब अबकी साल बढ़िया से तैयारी कीजिए दिवाली के, धनतेरस के, और खूब बढ़िया से पूजा कीजिए उनके लक्ष्मी जी के, गणेश जी के, कुबेर जी के, और कहा जे जौन बा उनसे कि जितना भी हमारे दर्शक आए देखे वाले, सबके जौन बाटे खूब भर के रुपया दिया जौन है, सबके घरे दुख कब्बो ना आवे, सब सुखी रहे, सब खूब खुश रहे। हाँ, हाँ, ललकी, बिल्कुल, पूजा कियो जौन बाटे, आ ये वीडियो बना दे कि सबही हंस गिर गिर पड़ी है, सबके पेट फूल जाए, हैं? चलते चलते अंबिका कार्टून चैनल को सब्सक्राइब करें दोस्तों, और बेल आइकन को ऑल पर प्रेस करें ताकि हमारी लेटेस्ट वीडियो आपके मोबाइल तक पहुंचती रहे। नमस्कार दोस्तों। नमस्कार दोस्तों।